करत हो भैया? ये मेरा बिजनेस है। हाँ। भीख मांगने का बिजनेस है, समझा? ए, मेरा रुपया! कहाँ गवा? गवा। कहाँ गवा? लइगा। के लइगा? लइगा। के लइगा? लइगा। के लइगा रे? लइगा। के लइगा? लइगा। लइगा? लइगा। के लइगा? चोर लइगा? अब एगो के दिल मंगवैया हजार, पीछे पड़ल बा पूरी गाँव के लड़की। एगो के दिल मंगवैया। भैया। चोर हो, आइयो चोरी कर। नाही हो। हम खाली देखित रहन कि कौन कौन में रहत है। अरे हम बहुत गरीब आदमी हन यार, हम तोरे तरह बिजनेसमैन बनना चाहित है। हाँ, बिजनेसमैन बनना चाहत हो। तो ई साइकिल पहले हटाओ, तब बताई कैसे बनी है। साइकिल हटाई दी? हाँ, बाहर आओ आगे। ठीक है भाई, आई थे। बाहर आए। बाहर आयो? हाँ। ठीक है। पढ़े हो? हम तो सातवाँ पढ़े हैं भैया। तो? हाँ। तो तुका और पढ़े के पड़ी। तो पढ़ब और का, कतरा पढ़े के पड़ी? बताई? हाँ। सातवाँ, आठवाँ, नौवाँ, 10वाँ, 11वाँ, 12वाँ, high school, inter, BA, MA, TT, CT, PT, सब कइले हैं। हाँ। त का एक पेटी है तोहरे यहाँ? हाँ, है। वही पेटी में कुल कागज बटोर के रख दो। कैसे? ऐसे रख दो, चाबी लगाई के। हाँ। ई का बात होइगा, का? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। ताले में चाबी लगाई के बंद कइ दो। अच्छा। त तू का लइ जाओ, रख के। तो हम का करे रहने यार, तू बने रहे, ध्यान नहीं है। कहाँ करे रहे भैया? हाँ, ठेला लगाई लो तू जा। ठेला? हाँ। और काम नहीं है? वो समोसा बेचो। हाँ। हाँ। तू ऐसे बने हो? हाँ। अरे, ये बताओ, कौन चटनिया राखे, हमरे समझ में ना आया। मीठी रखो टमाटो केचप और खट्टी रखो चिल्ली मिर्ची। जाए, तू बिजनेस करे ना आया होते हो। नमक सस्ता है, 10 रुपया किलो भाई, वही का तनी तनी डाल कर वही रखा। अरे यार, हम पूरा खाली वो करे थे कि देखी जान पे। जानी और जल्दी जाओ। साइकिल अपन तो उठा ले जाओ। अरे यार, साइकिल वाइकिल ना जी, हम बिजनेसमैन होइ गए। हम बिजनेसमैन होइ गए। हम बिजनेसमैन होइ गए। ओ, सुन लो भैया, हम बिजनेसमैन होइ गए। ओ! ये हमरे चक्कर में पड़े हैं, इनहू बिजनेसमैन होइहैं, बिजनेसमैन कटहरा होइहैं। हम तो अतना रुपया रखे रही थे, सबका पनियाई थे, तेल लगाई थे, खोला हमें तो समोसा फ्री मिले, हमार का जाए। चलिए। भैया, 20 रुपया दे दो, भैया, 20 रुपया दे दो। 20 रुपया दे देंगे, हमारे पास 20-30 रुपया रखे हैं, कहते हम का करबे? कमाए कोशिश करो, ठीक है, टहरो वहरो ना, कमाई करो कुछ। ये हमरे बल पर रुपये मांगे आए हो। ले लो, ले लो। गरीब आदमी तो आटत भग। अरे गरीब किसको बोला? देख, पूरा रुपया खंडहर लेके चलित है। देख, गरीब बोलता है मुझको। ये तो रुपया कहाँ से भैया? ये मेरा बिजनेस है। हाँ। भीख मांगने का बिजनेस है, समझा? ए, मेरा का होइगा, का होइगा, बिजनेसमैन भैया, का होइगा? रुपया, का होइगा? हमें टाइफाइड पकड़ा, रुपया गवा। कहाँ गवा? गवा। कहाँ गवा? लइगा। के लइगा? लइगा। के लइगा? लइगा। के लइगा रे? लइगा। के लइगा? लइगा। लइगा? लइगा। के लइगा? चोर लइगा? अब मजा आवा, अब मजा आवा। बहुत रुपया दिखाओ तो। नहीं तो मेरे मारा नहीं मैं। तू बहुत रुपया दिखाओ तो। 5 सेकंड में दिखा तो, ये इतना रुपया, इतना रुपया, 100 रुपया लेके चल। ज्यादा घमंड ना ठीक होता। बेटा, देखो रुपया, देखो रुपया। हाँ, देखो रुपया।